ओए सुन मेरी शहजादी, मैं हूँ तेरा शहजादा। ए फुलगेना, एक बम्पर ऑफर है, I love you बोल दियो, 1 किलो टमाटर दे देबे फ्री मा। कल्लू देखो, दिमाग ना खराब करो, गटई वैसे पिरात है। अरे तो एमा नाराज हुए वाली कौन बात है? गटई पिरात है तो चौराहे पर जाइत है, कहो तो कुछ ले आइब। हाँ तो एक ठो सोने के हार ले आयो। अरे हमरे कहे के मतलब है कि कुछ खाए पिए वाला लिहे आई। नाही, आज हम भूखी होई। अब का बताई इन लड़कियन के, भूखी रहिहैं, प्यासी रहिहैं, भगवान के पूजा पाठ करिहैं और भगवान से प्रार्थना करिहैं कि हमका सलमान खान, अजय देवगन यस पति दियो। और बाद मा इन लोगन के शादी जेठालाल से होइ जात है। कुल लड़कवे यक्के मेर हुअत है, काहे से हमरे लोग मेकअप नाहीं करा जात है ना। अच्छा ठीक है, ज्यादा बकवास ना करो, हमरे पीछे हमार अम्मा आवत है। टेंशन के कौनो बात नहीं ना, उनके पीछे हमरे बप्पा आवत हैं, काहे कि हम सबही खानदानी आशिक होई ना। आई रे जाओ, तोहार सत्यानाश होए दहिजर के पुताऊ। कल्लू, ई बरवा तोहार चंगुदड़ी चाट गई का? नहीं, यस भवा ना कि नौवा खिया बार कटावे गा रहेन, ओके लगे छुट्टा नहीं रहा, तो फिर हम कहेन कि चल अच्छा 5 रुपए का और बार काट दे, बस पकड़ के गूंचा कइ दिहिस। बहुत मजा आए। फुलगेना, लेकिन तोहार इरादा हमका ठीक नहीं लागत। अरे तो तू अकतान हो, कोनो चीज धीरे धीरे हुअत है ना। अरे तो अब इतनो धीरे धीरे ना हुए कि बुढ़ाए जाई हम। तोसे कौनो बेवकूफे प्यार करी। अतना ना भाव खाओ, ई जाने रहो कि हमरे इतना प्यार करे वाला तुका पूरी दुनिया में ना मिली। अच्छा, तो तू हम्मे इतना प्यार करत हो? हाँ तो और का, मना होई तो आजमा लियो, हम तोरे ताई कुछ भी कइ सकित है। अच्छा, तो 23 के पहाड़ा सुनाओ। यही के अलावा हमें कुल आवत है। तो तू ई बताओ कि बड़ी एबीसीडी से छोटी एबीसीडी कई साल के छोट होई? देखो, बेइज्जत करे के तो 10-20 गारी वैसे ही दे दिए, पढ़ाई लिखाई के पूछ के हमका ना बेइज्जत करा करो। पढ़ाई के अलावा कुछ पूछो हमसे। यही ताई हमें तोरे जस लड़का नहीं पसंद है, लड़के एकदम लखैरा हुअत है। अब सही बात कह दी, अब तो गुस्साइ जाबू। नहीं नहीं, कहो, काहे गुस्साइ जाब? ऐसन है ना, शेरों के साथ शेरनियाँ अच्छी लगती हैं, बंदरियाँ नहीं। यही ताई तोहरे ऊपर खून खौलत है, मना करत है कि मार दे, मर जाओ। कसम से बताइत है ना फुलगेना, गुस्सा में तो तू औरे खूबसूरत लागत है। तीर मारो चाहे तलवार मार दो, तीर मारो चाहे तलवार मार दो, हम तो ऐसे ही मर जाएंगे, जरा आंख मार दो। आई रे मोरी मैया, बड़ा खराब है दहिजरा के पुतवा। हंसी के लिए गम कुर्बान, हंसी के लिए गम कुर्बान, खुशी के लिए आंसू कुर्बान, दोस्त के लिए जान भी कुर्बान। अगर दोस्त की गर्लफ्रेंड मिल जाए तो साला दोस्त भी कुर्बान। आ गयो तुहूँ कुकुरन की अस घर सूंघत सूंघत। चलो पहले इका संभारो। बैठकर महबूबा की बाहों में ऐसा जोश आया, बैठकर महबूबा की बाहों में ऐसा जोश आया, उसकी अम्मा ने देख लिया और आईसीयू में होश आया। तो सुनो, ताजमहल क्या चीज है, उससे भी अच्छी मूरत बनवाऊंगा। ताजमहल क्या चीज है, उससे भी अच्छी इमारत बनवाऊंगा। मुमताज तो मरकर दफन हुई थी, मुमताज तो मरकर दफन हुई थी, उसकी अम्मा को तो मैं जिंदा गड़वाऊंगा। एकरे सारे के शायरी से हमार दिमाग खराब होइ गए। मुझे इतना भी मत घुमा ए फुलगेना, मुझे इतना भी मत घुमा ए फुलगेना, मैं एक छोटा सा शायर हूँ, एमआरएफ का टायर नहीं। रोइबे यह कदर तोरे लाश से लिपट के, रोइबे यह कदर तोरे लाश से लिपट कर, कि तू खुदे कहबो कि लियो तुहिन मर जाओ, ऊपरे चढ़ा जाता हो कितनी गर्मी में। ओहो, ये दौलत भी ले लो, ये शोहरत भी ले लो, ये दौलत भी ले लो, ये शोहरत भी ले लो, मैं परेशान हो गया हूँ, मेरी औरत भी ले लो। आहि रे बड़े जने, हम तुम्हें यस नहीं जानत रहेन। बादल गरजे तो तेरी याद आती है, सावन गरजे तो तेरी याद आती है, बारिश की बूंदों से तेरी याद आती है। अब रह गयो दहिजरू के पुताऊ, हम समझ गए तू का कहा चाहत हो। तुहार छाता हमरे पास है, लौटाए दिया बिहान। अरे साला, इतना हैंडसम बॉडी हट्टा कट्टा लेके हमार कोनो इज्जतिये नहीं है। फुलगेना, तू बेवफा होते तो कुछ औरे बात रहा, तोरे वफा होने से हमरे दिल में जख्म है। कोई झाल में खुश है तो कोई दाल में खुश है, खुशनसीब वो है जो हर हाल में खुश है। तू बड़के बप्पा बीच में डिस्टर्ब कइ दिया थो, एक टाइम तोका एक बात बताई दे। तोहार नंबरवा पुरबहा काकी जानत हो कौने नाम से सेव किए अही? मुर्गा नंबर 12। अरे तो दोस्त, हम भी किसी से कम नहीं। अगर मैं मुर्गा नंबर 12 से सेव किए अही, तो हमहूँ चुड़ैल नंबर 18 से सेव किए हैं। अरे झिनकू के बप्पा, गजब होई गए। अरे अब का भा महारानी? अरे जौन तू टमाटरवा लाए रहे, वो हम हेरी थे, मिलते नाई है। कहूँ तू तो नाई लाए रहे हो? हाँ, हम लाए हैं, चटनियो बनाए डारे हन, खाबू? मोटकनू नहीं के, एक महीने से मेरा टमाटर देख के लार टपक रहा था। बड़ी ही मुश्किल से, बड़ी ही मेहनत से मैंने एक पौवा टमाटर लिया था, तुमने उसे भी गवा दिया। हे प्रभु, अगर टमाटर नहीं मिला तो मैं अपने आप को खत्म कर लूंगा। बहुत ही महंगा टमाटर था। इस मोटकी की लापरवाही ने हमें बर्बाद कर दिया। अरे बाप रे बाप, केहू के निगहिया छपरवा पर न जाए तो बढ़िया है, नहीं तो पकड़े जाबे। यही फुलगेनवा चाहे बतावे, नहीं तो केहू न बताई। चलो आज पतो चल जाई, फुलगेनवा हमका मानत मुहात है कि नाही। अगर फुलगेनवा बताए दी कि टमाटर कल्लू लाए ही, तो जान लियो वो हमसे नफरत करत ही। अगर वो हमका बचाए ली, केहू के नाही बताई, तो हम जान जाब कि ओकरे दिल में हमरे ताई कुछ कुछ है। तुम्हारे ऊपर हमें तनिक भी भरोसा नहीं रह गया है। हम तो जाई थे भैया, हमार अम्मा हमार राह देखत होइहैं। मोटका, एक बात जान लियो, अगर टमाटर नहीं मिला ना तो मैं लाशें बिछा दूंगा। यही ताई मनइवे कहा थी कि टेंशन ना लियो भैया, कब्बो हमारो मुर्गवा अंडा दे। और आज देख लियो टमाटर के हाल। हाँ, तो भैया लोगन के पिछले वीडियो में कमेंट रहा, तो ओका लेके हम लोग हाजिर हैं। हाँ, तो वीडियो देखे के साथ साथ वीडियो का लाइक कर दिया करो, चैनल भी सब्सक्राइब कर लिया करो और वीडियो शेयर भी कर दिया करो। तो भैया लोग, ये पहला कमेंट कंचन भारती जी की तरफ से आया है। उन्होंने लिखा है वेरी नाइस। तो कंचन भारती जी, आपका बहुत बहुत शुक्रिया, हमें अच्छा लगा कि आपको हमारा वीडियो अच्छा लगा। तो भैया लोगन, दूसरा कमेंट आया है कुलदीप कनौजिया जी का, जिन्होंने लिखा है सुपर वीडियो। तो आपका ये बहुत बहुत शुक्रिया भैया जी। और डीएन यादव गेमिंग भैया जी का कमेंट आया है, हाँ भैया क्या हाल है? भैया जी हाल चाल सब ठीक है, आप बताइए आप कैसे हैं? और आप सभी लोगन के कमेंट करने के लिए बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक कर दियो, चैनल पर नए हो तो चैनल का सब्सक्राइब कर दियो और वीडियो का शेयरो करे जाओ, अपने मौसी चाचा चाची सबके लगे ये वीडियो पहुँचाओ। तो भैया लोगन, आप लोगन वीडियो में कमेंट कर दिया करो, काहे कि वीडियो के बाद आप लोगन के नाव लिया जाए। और हाँ, एक बार विनती और भैया लोगन, वीडियो अच्छा लगा हुए तो वीडियो को लाइक करो, चैनल पर नए हो तो चैनल का सब्सक्राइब करो और एक प्यारा सा कमेंट जरूर करो। तब तक के लिए अगले वीडियो में मिला जाते हैं। जय हिंद, जय भारत।